अरे खाना का बनी अम्मा? अरे वह पनीरिया लाहे बजरिया से, बना देते, बनावले बहुत बढ़िया लागल है। अरे बहिनी का बताई हम, एक दिन पनीर की सब्जी का इनके लोग का बनाए खियाए देन कि मुँहे लाग गए। और जब पनीर लइहैं तब हमही चूल्हा के आगे ढकेल दिहैं, जा बनाओ। आज तो पेल के हम इतना मिर्चा झोंक दियब कि कान नाक भभा मुँह से सी सी करें। अब बिहान जाए जब सुबेरे ना निपटे, तबो हमें याद करे कि पनीर की सब्जी खियाए रही। अरे अम्मा, तनी ललकी से पूछती, मरचवा कहाँ बाटे? देखात नाई बा। आज बहिनी ना यस मिर्चा झोंकब कि टुढ़ंचो हमें याद करिहैं कि खाना बनाए रही। अब बहिनी जब एक दाईं खइहैं ना और सिसियइहैं और सुबेरे जब जइहैं भभभाई, फिर दोबारा हमार नाव ना लिहैं कि जाके मोटका तू पनीर की सब्जी बनाई देव, और छुट्टियो मिल जाए बहिनी बनावे से। मार के कचुआई देती इनके लोग। अरे बहिनी, बनाए में हमें खलत नाई, लेकिन अब्बा एक एक थरिया सब जनी लील लिहैं, और हमें यहो नाई पूछे सब्जिया तोरे भर के बाय कि नाई। यही के नाते आज हम सोचे ही मिर्चा झोंक दियब कि खइहैं फिर नीक से। और हमें जब खाए क होई बहिनी, बस वही में तनी भर नेबुआ के रस गिरा लेब कि तितैया मिट जाई और गैसो नाई बनाई। ये झिनकुआ के माई, सब्जी बहुत चटकार और नीक बनाए। अब बनावे के बाद ना वही दूध रखे है 1 लीटर लाई के, और जौन सेवइया बाय, उ सेवइयो बनाए डारे कि खाए में मीठा फिर मजा आई जाई। हाँ ठीक बा अम्मा। देखियो बहिनी, यह देख लियो, जितने करो उतने परेशान रहो। अबहीं पनीरी का ऑर्डर रहा, अब कहत ही सेवई बनाए डारियो। अब सेवइया बनाइब ना, चली तो वही चार पाँच ठो केचुआ लाग डार दिया कि अपन लिजिर लिजिर खइहैं इनके लोग। डार दी बहिनी कि ना डारी, बताइयो जरूर कमेंटवा में। ये जिज्जी, बूढ़ी अम्मा कहिहैं सेवइया बनावत हियो ना, भुलायु ना। अरे ललकी, अब्बा हमरे रिस लागी ना, तो वही सेवइया में जहर मिलाई दिया कि पी पी उलट जाए टुढ़ंचो। बहुत मारे ही, वही से ऑर्डर मारे ही, फरमाइश किहे जात ही। अब चाहे जौन करो जिज्जी, जौन हमसे कही तौन आके बताई दे, हम जाइत है। देख लियो बहिनी, आए रही सनियासा लइके, कहि के चल दिहे ना, भतार काटो बड़ी नीक ही। इनाई सोची कि तनी दुई ठो रोटिया बड़की जिज्जी के संघरिया बनवाए ली। अब आज तक कुछ खाए क होई तो बड़ा चापलूसी करा ली। देखत है ललकी, मोटकी की एक दिन खाना बनावे का कहि दिहन कि गुस्सा के मारे लाल पीला भय बाटी। बूढ़ी अम्मा जतना ये रिसियात ही वतना हम्मा मजा आवत है। अरे झिनकुआ के माई, तनी चटके बनाए। अरे का ताका झांकी लगाए हो, हमहू देखी थे कि झुक के दोनों जनी निहारत ही, का करत ही, का नाई करत ही। अरे जाके बैठो, अब्बा बनाए लेब, लाके थरिया दे देब, ठूस लिहो। अरे बहिनी, ललकी देखने एक टुढ़ंचो जौन हमरे हैं ना, वनही कपारे बैठाए लिहे हैं, ना तो हमार बस चलत तो झोंटा उखार उखार और लाते मुक्का मार मार तब खाना बनवाइत। हाँ? अरे बहिनी, एक दिन हिन सुबेरे सुबेरे उठिहैं और घर दुआरिया देवे चला जइहैं दहिजर का पूत। बाप पदही न जाने, अब पूत उनका चला है शंख बजावे।